चल, चबैना करब, ओढ़ना कपड़ा बाबू, करब, तब देखे, डराइ गए सब। ससुर के नाती, हियाँ आते, हियाँ पहिले, हियाँ पहिले ते, एक ही से आओ, हमरे लगे आओ। एक ही आते, हाथ वो पकड़ाओ। नहीं। हियाँ। बतउबे का भा? तब ये कहे मुँह खींच ले, बताओ। का हो? कुछ बनाया है बाबू? रोटी भाजी बनाए ही। कहत है? हाँ। कि जाते देखते कह दे कि विदा विदाई करें। हाँ। और लिया आवा, समझा? यार, यह बनवत खियावत हमार जिंदगी बीत जाती है ससुर। बियाह शादी के एक बादो जौन नहीं सुख आहे तनिको। हम तो कहती बाबू, हाँ। तुहिन चला जा, ज्यादा ठीक रहे। तोका का भा? अरे हम जाई तो हमका जनते है, गदेला के तरह बहकाए देथी, मेहमानी भा ऊ भा, और हम कुछ बोल नाहीं पाइत। काहे के ना बोल पउते? अरे का बोली बाबू, जनता है नई नई रिश्तेदारी में ज्यादा बोले के बाद जनता है फिर कतौ खो हो जाए तो पता लागे इतनी मेहनत से मिला हुआ है रिश्ता तो दिक्कत होइ जाए ना। मेहनत के रिश्ता का यार, उनका जितना हमार तोहार गर्जिया है, उनहु गर्जिया है। हम तो कहते एक बार तू जा। तू जौन बोलते ना है ना, उही के फायदा वो सब उठावत हैं। हमरे गए के बाद होइ जाए हुआँ बवाल, तोका बताए देते हैं। हमें बिना ना बोलित। हाँ। मान ला बनी बनाई इज्जत पे पानी न फेर दी, ई हम तुहिन के डरात रही थे। हम कहीं ऐस बोल दी, कौनो शब्द निकल जाए मुँहे से कि तू खराब लागे तो उनका खराब लगबे करे। तोका हम बतावत ही, तोका कई पठवत ही। जा, हाँ। अब बिंदास, जैसे परमाना गलत जिन बोला, हियाँ तोका गारी दे बरे ना पठवत ही, ना सोचा कि जौन छूट देता ही, जा हुआँ मारपीट करे लगा, कुछ बोल दे तो। हाँ। बोला, बात करा, सीधा कह दे, घर आ उनके उहै, कामे उहै आए। वो तो है या बाबू, केहू अपन बिटिया रख नहीं पाए है। केहू न भैया हो, चाउर जौन आटे जब भेरा हाथ धई लेते हैं, सब भात होइ जात, तोका क्यों ना आए? चुप मार के जा, उनसे प्रेम से कह द्या, कह द्या विदाई कह द्या, देखा घरे में केहू बा ना आए, बनवो खियावे वाला। बाबुए हमरे बनवत हन खाना कि तो हम बनई। कहत ही? हाँ। हम तैयार हो, इसे चलो जात ही। हाँ, तो जा, चला जा, का करेंगे बा? कौनो दिक्कत हो, झेले फिर बाबू। अरे जा यार, हम देखब सब जौन होए। दुलहिन, खनवा बना बा? हाँ, खनवा बना बा, जा बिट्टी, कह दे निकाल दे, हम कपड़ा धो ली, धोवत ही। गए रहे पर तू रहबे ना भा दुअरवा। जा। नमस्ते। बैठे खटियो, और हाल चाल बढ़िया है? हाँ, हाँ, सब बढ़िया है। बैठे खटियो, पानी उनी दे पी के। ए बिट्टी। हाँ? लइ जा पानी पी दे दे, मेहमान आए, नहीं तो कपड़ा धो डावे। ले जाओ पानी पी जा। कहाँ रही हैं सब? और का हाल चाल है? ठीक है। बाबू हरे ठीक है? ठीक है, कहा तही? हाँ। आहे लिया जाए। हाँ, तो ठीक है, अम्मी हरे जब कहिए तब, जब अपने मन थोड़ी है। बाबू हैं बहुत परेशान। तो हम का करी, परेशान हैं? अरे बने बने खवावत हैं, और का बताई हम। और एक चीज, अब हम ई कहत है कि तोहका ई घर ना काम दे, तोहका उहे घर काम दे। काहे ना काम दे? नैहर काम नहीं देते, देत है सबके। नैहरे में हिस्सा ना पउबू तू, उ तोहरे घरेन पे हिस्सा तोहका मिले, हियाँ केहू दे वाला नहीं तोहका, हम बताए तही। हिस्सा बतिये ही नहीं है तो का करी, नैहरे ना आई बोलत है। तो हम तो कहते अपने अम्मा कह दा कि विदाई करा दे, आए लिया जा, लिया चला, अपने घरे दुआरे रहा। हम कहते रिश्तेदारी दुइये चार दिन को अच्छा लागत, जानती है, ओकरे बाद खराब लागे लागत है। हमका कुछ कहा थे क्या? अम्मी से अपन पूछ ले, बात कइ ले, तब चला। तो अम्मी तोरे कहाँ हैं? यही देखे आइत रही है, कपड़ा धोवत है। हमको लागत, वहाँ देखा, वहाँ कपड़ा धोवत तो हैं। कपड़ा धोवत है। तो जा तुहिन कहि दे जौन हटे। हम ना कहबे, अपन आई है बात कइ ले, जैसे अम्मी हरे कहीं ऐसे करब, अपने मन के ना आई यही। अरे, ई सब लेकिन अच्छा ना कर दिया, का बताई, बाबू हमका भेजे यहाँ गन्ना का जाबू तो बाबू हमका चार बात सुनइहैं। तो काहे ना जाबे? आई है, आराम से अम्मी से अपन बात कह ले, जौन बात है पूछ ले। हाँ। का मम्मी मना करे हैं का? हम तो यही कहते हैं, तू चली चल, तू जान ले, सब बात बन जाते हैं और सब कामो होइ जाते हैं, और ये सब अच्छा ना लागत है। जब भैया आइन बतिया, हम जाते काम करे। जय राम, जय राम। का हाल है? ठीक है, कहा थे भैया? हाँ। आ रहे, हम लिया जाए, विदाई करा देते तो ज्यादा ठीक रहा नहीं। कहाँ हम सब विदाई रोके? पहले ही बतावा, तोर बाबू रंग गहनवा काहे रखे हैं? अरे यार, हम कहा तही यार, चाहे हियाँ रखा रहा, चाहे हुआँ रखा रहा, भैया, आटे चिजिया उन्हीं तो पहिने के है। आटे ही बिना अम्मी अरे न हमरे भड़की हैं। ये यार, विदाई ना होए। छोटी छोटी बात पे ई सब ना करे। हम कहा थी आटे तो नहीं सब यार। आटे तो का हमहू जानते ही ना, उन्हीं के आटे। हाँ, ये मतलब यही बिना ना जाती हैं। ये सब बड़े आटे। हम तो ये कहा भैया विदाई करा द्या, उहो घर आए, यहो घर आए, एमन देखा भैया, बदनामी छोड़ बुराई ना, नहीं तो वो बता देते ही हम। माई आई गई, माई से बतलाते हैं। राम राम माई। राम राम भैया, बैठा। बैठा। पिया ता ही, आओ बैठा, पहले बताई। अब माई और का हाल है तोहरे, बाबू हरे कैसे हैं? बाबू हरे सब ठीक ठाक हैं और बबुए भेजे हैं, कहेन जा लिया आवा। ठीक है, का हम विदा करे के मने करता ही, पहिरे ओढ़े की है उमर आ। जान गया, जहाँ बिटिया जात, यहाँ पतोह जात, यहाँ तो अपन पहिर ओढ़ के जात। आ तू मून के तोहर बाबू धरे यहाँ, काहे के ना देतन, के का दे दे, काम से बेच खाए लेब का? पहिरे ओढ़े के उमरिया, ओका पहिरे ओढ़े काहे के दाही देतन? जहाँ आवे जाए, कम से कम दे जहाँ तो। जहाँ आवे जाए लागे, तहाँ दई दें, पहिर के जाए। और तोहार बाबू ये सहा मून मून धरत रहते, निमन से दुखमन धरा माँ की, ओका मून मून धरत हे माई, जुग जमाना बहुत खराब चलता है, जनती नहीं, अगर पहिरे यहाँ केहू के नजर लग के पता लाग, छीन झपट लेहन, तो हमरे बाबू तनिक यहाँ तनिक ठीक ठाक दिमाग के यहाँ कि केहू कुछ कह न पावे। वो रखे न है, उन्हीं कहनवा आटे, उन्हीं सब कुछ आटे, लेकिन रखा है, चाहे हियाँ रखा हो, चाहे हुआँ रखा हो, आटा तो नहीं गए। रखा केहू ना जानत, पहिरे ओढ़े सब जानत है। या हियाँ आइन तो ऐसन तो आइन। हियाँ आइन, वैसन आइन, हमरे गाँव के मनई, "ओए भैया कुछ पाए ना आइन, ओए भैया कुछ पाए ना आए, कहाँ कह दिहू कि इनके गोड़े हाथे निकुरा का नाही न।" ई बुराई होत है। देखा, ऐसन चोर ना माई, पर हाँ कि लूट लेंगे। माई, हमरे बाबू दूसरे मिजाज के हैं, समझत ना तू। वो दिखावा कम करते हैं। तो एक बात बताई, आपके बिटिया से ना आए न, न पतोहुए यहाँ, न बिटिया यहाँ। हम एक बात बता देते ही माई, आए ही तो लिया एक जब यार, तोका बता देते ही हम। तो का हम मने करता ही, खा ले, चला पानी पिया, खा, मलकिन यहाँ महतारी विदा करे। हम कहत ही खाब पियब बाद में, पहले आज होइ जाए, निर्णय होइ जाए, तबे हम खाब पियब। कौन निर्णय करबे एमा? अरे यार, आही तो आज लिया के जाबे, नाहीं तोका बताए तही। ई ठाँ सर जइहें तोका बताए तही ठाँ। यार, कैसे जइहें यार? तबे विदा होना जा सर जइहें, हम आऊ कहत ही, का सर जइहें? हम कहत ही आज लिया के जाबे भाई। अरे हाँ। ई तोहार सबके नाटक होइ जाए जो रोज रोज के चली आवे, ओकरे बाद विदाई न करे, दुनिया के तई तई बात पे बवंडर बना बना लेती हैं। मून के धरे रहा, इहो गिन दे। अब बिना ओढ़ने कपड़ा का पठाई दे, चली आई है, वैसे हम झक मार के पहिरे आऊ। हम कहा थी अच्छे के लिए रखे हैं। का बात सब इन्हें तो अटे, हम कहा तू सब तई तई बात का बड़क बवंडर बनावा चाहत रुका, पहले हम अम्मी के लिए का बताई। अरे यार, लिया आवा भैया, लिया आवा। शादी बियाह करे यहाँ जौन अटे ही राय भी के अपने घर दुआर रहे के चाही। अम्मी। का बा? चला जीजा आया, बमका हाँ कान। वो तो देखे आया, पानी दे के पहुँचाए रहे। काहे ना बमका हाँ? पता ना, कान लिया जाए बरे। चलो देखी तो। लिया जाए ना बमका हाँ बहुत। घर दुआर काम कहता है कि ना रही है। भला बतावले हमरे बाबू बने बने हमका खवावता, हमरे शर्म तक ना लागत यह कि जाई लिया आई, आ यही विदाई नहीं करती है तू। जब तक गहना लइके अउबे ना, तब तक विदाई गहना, ना। गहना, गहना, गहना। बतला, अम्मी का से। बा चाचा रोत गई? अरे आही अम्मा, लिया जा तो विदाई नहीं करती है। गहना, गहना इनके लागी है। का करिए बताओ गहनवा ये? गहनवा का हुआ, बियाहवा में जाए, ओकरे बाद फिर जाए, वीडियो बहने भी ना। हम कहा तो अम्मा, ये नहीं तो सब आटे, हम कहा तो ही रहा हुआ, ए नहीं सब व्यापार हमका सब का करब, ओका हम ओका लइके। आवे जाए बिना कम से कम दे ना, जहाँ आवत जात यहाँ, उहाँ पहिने के तो दे, ओकरे बाद फिर बिटिया माँ छूछे ओढ़े आए बा। गाँव में बेइज्जती ना होते। अरे यार, बेइज्जती होत गया तो हम का करी ओका? या हम का तू का दे यार, तू सब का दे यार? तू सब का दे यार? के देहे या उन्हन सब? सब देहे एक तोहरे बाप का। का देहे या बतावा? का देहे या? अंगूठी, चैन, गाड़ी सब देहे ही। बात करता है तू। खा पी ओकर बच्चा अपने बाप का लिया के आया, गहना लाई के आया, तब विदाई करब। अरे हम कहा थे तोहरे सब गहनवा गहनवा लाग है। बिल्कुल हम ना विदा करब बिना गहना अपने बिटिया के पूरा लेहे। गहना होना के पूछते नहीं, तू सब गहना के पीछे पड़ी है, का नहीं कहा। हम तो ढेर के बात बकता ही ना करब, हम तो ना पूछत तो दे दे ना। अरे हम रखे हो दे दी भैया। तो मांग ले, बताए दे घर में नहू वहाँ। कम से कम जिन कुछ दें, गोड़वा का तो दइ दें। ऐसे नंगहिन गोड़े आवत है, उ कम से कम गोड़वा के कुछ पतरे के दइ दें। अरे माई, ना होए तो कहि दें कि हमरे नाई ने, हम उहो को दइ दें। हम कहत हई, हम जौन बियाह में इनका देले, हम तो इनका ना लाई लिहिन सब। वो का करे बिना लाई लिहिन हमार सब? जौन बात है, सब खत्म करा, जा तू लिया का है पहले। जा तो अपने बाप के लिया के आया बेटवा, विदाई हुई। बता दे, हक गहना मांगे यहाँ सब। हाँ। ज्यादा बतलाने। अब तो सी, तू तो कहता सबे नहीं किया, सबे नहीं किया। अरे हम तो यह कहत रहे सबे नहीं किया, लेकिन तू सब मनती नहीं ना। तो तू का करे के एक पहरे भैया, एक का करे के लगाए है, एक का करे के पहरे, अच्छी बनियानी पहन के चला आए होते। हाँ, नहीं, नहीं। का बढ़िया सूट बूट से आया है? का बढ़िया सूट बूट से आया है कि या फलाने का दामाद है, ससुरारी जाता है। अब वैसे तो हमार बिटिया को शान नहीं है। ओकर के शान थोड़ो है। हैं? अब बाबू हम का बताई, हम जात ही, फिलहाल जात ही, ई बात कहब हम। हाँ, जा, कहा, जितना जा। हमारे पे लेकिन बेइज्जती आ ससुरारी में भया है ना, हम जात ही बाबू से आज बिगड़ब हम। तब बेइज्जती होती है तो, हाँ। पहले तू सोचा कि तू तो शान बने के आया है। बात तो सही कहा जा तू। हम बात न करब, जा। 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 लिया का बता दे, कहाँ ले चली? कुछ बदलाने फायदा नहीं है। जा दे। बबुओ का नहीं का गहना सहना रख ले हैं, चार बात बोला गए, आज बेइज्जती होई हमारे। बाबू। कैसे हो तू? आ गए बड़ी जल्दी यार। कहाँ उतार दे दूरी, का कहते? कहाँ उनका लखता, ओ नाही आई। का भा? ओ नाही आई। काहे करे? काहे का झगड़ा होई और का हुआ? का बिना झगड़ा होई? झगड़ा का, ई का बा गहना ओना रख ले या का हम कहत ही? गहना त वो नहीं किया, का हुआ, ओमा कौन बात किया है? हम कहत ही बहुत समझाए। है, सास पतोह सब जुट गए रही ही। हाँ। हाँ। अजन बूढ़ा बाटी उन्हें बोल। हाँ, ले, वो बहुत बोली, तनिक ना बोली। हाँ। कहीं ई कपड़ों का करे पहन के आया है, एक सब उतार दे। कहीं चड्ढी बनियानी में आवे के रहन तोहका, तब अच्छा लगता है। और बता, भला बताओ, ले ससुराई जब ते तरह जाबे। और एक चीज और। हाँ। सास हमरे बहुत बमकी रही हैं। का कहीं? कहीं पैलवा वैलवा काहे के सब धइले है यहाँ। और कहीं एक चीज और तोहू कहीं। हमका का कहीं? कहीं कि अपने बाप का जब तक भेज न देब्या, तब तक विदाई न होए। अरे, तो एक फैसला हो जाए, वही लहुआ के धार चल जाए, अब एक जिन जानिए हमका। अब चाहे जौन हो जाए, हम तो कहते तुहिन के बुलाए है, और तनिक और बोल दे, वही सरवस मारपीट हो जात। बस ये जान ले बस, निकल ये जान ले बस, जितनी देर रहे से कहाँ अरे, तोहका कहे रहे डेराया जिन, ओए अंगुरी छुआ दे, तन हम पखुरा उखाड़ लेत। अब इतना जिन कमजोर समझा हमका। वह बात के बाबू, मार एकदम बुढ़िया चार, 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 कुछ ना, जो हमारा कपड़ा लेके अभी लागे चल, तहू चल, अगुआ के फोन कर पहले, अगुआ के फोन कर, हाँ। अगुआ के फोन कर, बताई हम। लेकिन बाबू, एह तरह लेकिन ना चाही। हम तो भाई डराइ गए रहे हे। जान ले ना, लास्ट में ससुइया कही हमरे, अगर इज्जत से खात पिए तो खाइ ले ना, जान ले बहुत बुरा हुई है। हाँ, अब तो भाई हम तो जाब ना, हमरे डर लागत है। तू जा। डर तोहरे कथक लागत है रे? तै हमरे साथे चल, देखब आज फैसला हो जाए कि तो विदाई कर दी है कि तो वहीं छूटी छूटा हो जाए। जौन करे को कह लेंगे हम आए हो। तो बाबू, गहनवा तोका दैन दे गहन, कौनो मतलब ना, नहीं सब लोहा लंगड़ रखे, कौनो फायदा ना है ना। बेवकूफ, यह जनते ना तू। बतावा। महतारी को उनके घरे में वही चलत है, वही महतारिया को कर, समझा? हाँ। हैं? और ऊ जैसे चाहत हो वैसे ऊ अपने मन से वो कैसे अंगूरी पे नचावत है, तो सोचत यहाँ हमका नचेंगे अंगूरी पे हो, हैं? लेकिन एक बात यह बाबू, तोहरो अंदर तुहूँ कौनो न कौनो पोथा में ओकर रख लिहा गहनो ना रखा के मतलब हमार कौन बात यह बाबू, बता दे हमें कौन बात यह है? बता देता है, गहनवा देब, गहनवा उनहीं क आ, सब कुछ उनहीं क आ। कौने बात से तू रखे हम ही लखात ही रे, का थी लड़किया क्या हो जात। देखा, अब हम कौन भरोसा करी? देखत हा वो जौन हियाँ 2 दिन रहिए, 4 दिन रहिए, जब से बियाह भवा, 2 साल होइ गवा बियाह भए, हमका बतावा, पोवत खियावत अही। बाबू, लेकिन एक बात कही, गजब तू इतना सोच लिया लड़किया ताई। अरे, काहे न सोच ली? हम सब, तू जा कपड़ा लइके आवा, हमा बताई हम। अगुआ के फोन करा, जा कपड़ा लइके आवा, पहिरे रही तो अगुआ के फोन लगावा। जा, जा तू। उहे हाल यह हो, हे देखा हो, ए सब जनी बड़काऊ बनी है, चलत बताई थे भाई। ई राम कुमार जी हो। ले। लगा फोन अगुआ का। लेकिन ए बाबू, हम तो एक चीज कहत हैं, एमे अगुआ कोनो काम ना, लेकिन अगुआ काम बा। हमका ऐसा लागत है। अगुआ काम बा। कहीं तोहरे अंदर तो कौनो ना चलाकी। फालतू न बोला कर, जौन करता ही बाप ही तो हाथ, हम तोहरे बरे अच्छा कर पाए, समझा? नहीं तो का बेच लेंगे। लेकिन तू बेटवा वाली बात नहीं करे है। जौन ससुइया बा ना, हाँ, हम ओका परखी था खूब अच्छी तरह से। लगाओ फोन, अगुओ चला साथ है, इनके सामने बातचीत है। घंटी जाती है। हेलो। हाँ। हाँ, ला, हमरे बाबू बतला ले तो। हेलो। हेलो। जयराम भैया। जयराम, जयराम। अरे बेटवा, कहाँ फँसाइ दिहा भाई? का भा? आखिर वही जौन ते जब से बियाह भवा 2 साल होइ गवा, जौन ते विदाई ना कर मनोज के दुल्हन जात है ना, ना इनका बहका देती। आज फिर पठाए रहे, तो आज जौन ते इनका कहत यहाँ गहना तोहार बाप धइले है बा, आज जब तक गहना न देंगे विदाई न होए, हैं? तो हमार काम इतना रहन कि हम बियाह करा दी, अब हम जिंदगी भर एक ठेका ना ले। वाह। ए भैया, ठेका वाली बात ना करता ही राजा, तू आज चला चला हुआ, हम आज आवत ही चला वो नहीं किया, और तू चला चला 2 मिनट ऐसे खड़े खड़े बतला के चला आए हो जाने। चला ठीक है, लेकिन ये लास्ट दिन रहे खातिर हमका औरो काम आई है, अगुवाई न खेलना आया है। अरे भैया, अगुवाई पछुआई लाई जाए फंसा देना। हाँ, वह हाल यह का, हम तोहार बियाह कराए रहे तो तू कराए देहत, कौनो बड़ी बात कह देहा का यार? हेलो। हाँ। ई कौना कहा था कि लई हो साल फंसा दे। क्यों नहीं, दूसरे से बात होत गया है। तो का, चलो भैया, हाँ, वही रास्ता में, हाँ, हाँ। हमारे गाँव में कहीं तो हुआ। हाँ, हाँ। आवा, वही मिला था मोड़े के। हाँ, ठीक है भैया, ठीक है, ठीक है, तैयार रहे। जल्दी करे, हमका पानी लगावे का। तुरंत यार, हम आधा बुशर्ट पहिर चुका है, बस पैंट पहिरी क्या है। हाँ, ठीक। जय राम। जय राम। ला, ये बाबू फंसा दी। यह सुन ली, इस फोन में कहता है, कौन आ, कहता है कि लइके साथ फंसा दी। है ना, लिया, तू जौन है ना, बिना जो सोचे समझे बोले लात है, बक, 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 बक। सहूर तो बा नहीं तोहरे। ला, जा, हम तो ना जाब। तू चल बे साथे, रुक। उ सुन ले या मारे हो रहे ना। अरे, यही हम बताए दूसरे कहत रहा। बाबू, हम गाड़ी घुमात आई। तो ई कहत ही। हाँ। ये अगुआ के हमका लागत है राजनीति पूरा है का? अगुआ कवन राजनीति क्या है? कलैया के फंसा दी थे और का? चुप रहा तू, फालतू बात हम तो कहत ही, चला जाता, हमें डर लागत ये है। जाई बात, हम अभी चुप कथक डर लागत अरे सुन, ये है, सुन हो। न लाई चला, मिठाई न लाई चला हम। समझ गया कि ना? चला। हाँ, चला, ऐसे घुमा लिया सीधा, चला, वहाँ वो मिल जाएंगे। अब वो मिल। क्या नहीं है, खड़ा। क्या बात है? का करे ला गया? अरे यार, भैया का करी, बैठा। और ठीक है? ठीक है। मेहरारू भी व्यापार। अरे व्यापार का करी? बाबू, हाँ? जौन बूढ़ा है, बहुत बोला थी लेकिन। अरे बोला ही दे, उनके बोले से का होत है यार। यहीं लगाओ, यहीं खड़ी कर। दादी प्रणाम। प्रणाम। बैठा, बैठा। बैठो। अरे हाँ, बैठे तो तू बैठे यार। आवा बैठे। बैठो भाई। बैठो हो, आवा। बैठते ना, का मुँह लगा पहा? कहाँ भुइयाँ बैठा था यार, तोहरा? ये पर बैठा। का भा, इनका कुछ बोल दिहू का? का बोले भैया? ये तो कहत रहेन, हमका सबके बहुत अकड़त रहेन। अरे, पहले आ यहाँ पानी पिया, ठंडा दिमाग करा, खाना पीना खा, और तू पहुँचते मान ई कुल। देखा, हमार कहे के मतलब ये कहा ई कि हम दुई दाएँ लौटावत गया, तू सबे ई अबकी आज तीसरी दाएँ आयन का लौटा देत गया है। अरे भाई, हम कहत ही जब यहीं रखइ के है भैया हो, तो का करे बरे बियाह शादी भवा? हैं? और को? सुना पहले। ले बतिया है, मैं का बा, ई पता लागे के चाही। बतिया इहे बा बेटवा, विदाई करे के मना नहीं ना। हाँ। महतारू कहे, हमहू कहे। कई देख रहन तब हियाँ आ रहे हैं। उनका बतलाए दे यार, तू बीचे में ना बोला। बतावा तू भैया, अगुआ है, तू जाना। कम से कम गोड़े के पायल तो दई दें, निकुरा को लाकेट तो दई दें, मुँह मनई देखत है, गोड़ देखत है, हाथ में तो चूड़ी बा, सब उतार के धइ ले, काम से बेच खा ले बेटवा, इज्जत तो तोहरी जात है। काहे? अरे वैसे आवत यह गोड़वा में कुछ नाहीं है, तो केकर बेइज्जती होत है, हाँ? का भा, काहे बिना धइ ले उतार? देखा, हाँ। हम एक चीज जानित भाई कि बियाह भए या 2 साल होइ गयो, 2 साल में कै महीना रही यहाँ हमारे? एक महीना ना रही यहाँ, यही बरे ना रहती। और उहे निहार जिन करा तू कि तड़पत है, गरजत है। अरे बैठ रे हियाँ। अगला यहाँ का है? अरे। तोहरे गरजे उठ खड़ो। धरती धमाका थी, इंदर घहरा थी, एक हमका जिन डरवावा कर। ए, मुँह सुना पहले, हाँ। हमका ई सब देखा, हम इज्जत करी तोहार। हम तोहार इज्जत करत है। तोहार चोराए हो, खोए हो, बहाए हो। रुक जा, पहले हमका अगुआ से बतला दे, या ये अगुआ है। तोहरा इतना कहिए ना, हमारे कहिए। जो न्याय उचित हो, वो कहिए। भैया हो, तू बतावा कि जब से बियाह हुआ, 2 साल बियाह भय हुआ, हमरे कियाँ कै दिन रही यहाँ? 1 महीना हुआ है, हैं? कुल मिला के 1 महीना, दुई दाएँ मा 15 दिन एक दाएँ, बियाह में गई 8 रोज रही, ओकरे बाद 20 दिन दूसरी दाएँ पठौनी में गई तब रही, हैं? ओकरे बाद गई, आज पहुँची बियान भे, बियान भे, जौन उनका महतारी यहाँ दुल्हन के, हाँ। हैं? वो जौन तो हम कहत ही बिटिया अपने कियाँ बैठाए, कौनो फायदा है ना, तो को बता देते हैं। इहे बतिया हमहू कहे रहे हैं। तू चुप रहा। पागल यही कि तोहरे नहीं आऊ, हमरे गाँव देश बिटिया बहिन नाई ने, इहे एकिन नाई ने, सब जाना थी। तू बता बेटवा, जे नंगे गोड़े आए, हाथे में कुछ न रहे, निकुरा में कुछ न रहे, शौक सिंगार करे के उमर उमर हो। हाँ, चली छोरवाई, छोरवाई पहिनवाई के। हाँ यार। तू चुप रहा, पहले बात करता ही करैया। एक चीज और बताओ। अच्छा, ये बताओ, भाई, का गहनवा? ये धरे यहाँ, ये देते ना। का है का? गहनवा हम धरे ही। काहे तू धरे अपन? भैया, देखा। अरे भैया, पहिले बिना देब, हम कहत ही ये रहा 6 महीना, साल 6 महीना दर दबाई के हमरे खिए रहा तब। हम कहत ही सारी चीजिया तू शौक सिंगार कर दे, बेटा। और का? बुरा, और गहना गुठी दे तो अगर हमरे से अगर बात काट के चली ना आवे तो हम जानी। और तो गहना दी सब काहे धाय ले, हमरे ही ना सब। अरे भैया, जुग जमाना खराब चलता है, जनता यार। जुग जमाना खराब। चोर चंडाल चारों कइती घूमत हैं। सोच खराब है। तू आवा 1 मिनट, ये आवत बताइए। हाँ, जाए। भाई, ये सोचा थी कि जैसे इंद्र खा रहा था। कहत है? हाँ, कहा, कहा था? हमार कहे के मतलब है, हम गहनवा देस नहकारत ना है ना। हाँ। लेकिन सोचत ही एक आध ठी लड़किया उड़किया हो जाते। बहुत दिमाग लगावत है तुहूँ यार, गजब गजब आदमी यहाँ। कहे के मतलब हमार बात सुना पहले। 2 साल बियाह भए भवा, एक कुल मिला के हमारे 1 महीना रही, हैं? रही कि ना रही? हाँ, जौन रही हो हम देखत ना रही। तू ना देखत है, लेकिन 1 महीना रही। और ओकरे बाद अब जब आने आवा तब बेवकूफ बना के भेज देते हैं। आज ही के मारा हम आए, ते सोचत यहाँ, अब हमहू डेराब कि ना डेराब, तू जब जाए ना देत गया, हैं? गहना बिना, तो हमहू लखत ही कि एक आध ठे लड़किया जौन ना त जैसे हो जाए, तो गहना देब, सब कुछ जौन त रहाई, और ये वैसे रहे 6 महीना। तू इहे बात के है, तोका बता देत ही, लास्ट में इहे हो चाहे, इनका कह दिया कि तू इनका विदाई करा, 6 महीना इधर दबाए खुआई रहाई, हैं? ओकरे बाद अगर 6 महीने रही है, 7 महीने हम गहना ना दे दे, बताया जौन कहत रहा, समझा? चला, इतना हम कह देब, लेकिन यही बाद हमका जिन बुलाया है सब मैटर में। काहे? और का, ई सब मेहररुआ परपंच में हमका जिन, हम बियाह करा दीन, हमार काम खतम है। गहना धइ ल्या, गदेला होवाइ ल्या, उ सब तोहार काम है। हमार काम ना बा, हम सब आपन छोटी छोटी पता नहीं का का सोच डाए यहाँ। चला फिर। बाबू कहाँ गए रहे यार? बैठो। ले पनिया। पानी ओनी रहा जाई, ये फाइनल कइ ला का कैसे है बस ढेर। पानी हम ये कहत है भैया हो, विदाई कइ दे। का समझा? विदाई कइ दे, और ओकरे बाद उहीं रहैं। हमहू का जिंदगी में हम बनउबे खियाउब करब का? बियाहो शादी के है, इहे बात क्या है? नाही, तो ई तो हमका नाही है। नमस्ते। दुख है कि तू बनवा खा, जैसे हम बनी बना रोटी पावत वैसे तूहू पावा। कहाँ पावत ही? अपना कर्तव्य करे के चाही, दिल मजबूत करे के चाही। पानिये पी ले। 2 साल होइ गया हमरे बाबू बने बने खवावत हैं हमका। तोरे सबके दया ना है कि विदाई कइ दी, जौन अटे बनवे खवावे। चुप रहा, सब होशियार हाँ, हम जानी था। अरे, तुहूँ तो होशियारी न करता है ढेर। ढेर होशियारी करता है कि ना, बेटवा ये 5 महीना, 6 महीना रहे तब गहना दे। का हमसे चोर है बेटवा कि इनका लूट के खाइ लेबे? हैं? चला बिदैया करा, 6 महीना फिर देखा जाए का होता है का बाकी। हम कहत ही 6 महीना उहीं रहैं, हम 7 महीना गहना दइ देब, सारा पहिरे बैपरे सब उन्हीं के, हमार का, हमका का करे का है? अच्छा, एक बात, हमहू कहत ही। गरजत जिन। गरजत ना, हमार बोलिए भाषा ही के यार। हमहू कहत ही, बाबू। का बा? हमहू कहत ही कि इनके बिटिया जब 6-7 महीना में थमी रहे, ओकरे बाद फिर बनवे खवा, हमहू तो विश्वास होइए, सब दे दीजिए। आए तो बियाहवा करे हैं, उतना ना विश्वास है। हम कहत ही, बियहिया कौनो उढ़री तो होई न कि भगाई के ले उहे आया बतिया है। हमहू कहत है। जाए तो जाए, तू बतावा बेटवा, जाए तो जाए, कहाँ जाए, हमरे हियाँ तो रहे। इनकर गहनवा कितना प्यारा बा। ना संतोष, हम अपनी बिटिया के लाख रुपये के जान दे दी, उनका हमका संतोष है। उनका संतोष है। बता, बता, इतना हमका उल्लू बनवत है इतना ना कि 6 महीना, 6 महीना रहे, तू का परमस्या हमारी बिटिया के कौन तोहार डाका मार के भाग लइके कि तू 6 महीना बाद पर के तब गहना देबे? ये तू कुछ जिन जा, तागा पाटा जिन जा, हमहू पर राजी है, ये सब हमका गुजरा नहीं ना, लेकिन कायदे से जमन अब लाह घुघुर चला बाटे, भैया, बिसातिन खिया का चूड़िया, तरकिया, फीता, माला या, एकत चाही। हाँ, उ सब बा, सब मिले, ओमे का हम ना करे। रहा, तू हाथ ठोका। अब ये देख ले। या, देख ले, हम की तरह जद्द अबे, जौन मर्जी तौन ये सबे जद्द बद्द बोलिए हो, हमार इज्जत कौनो ना है ना? तो कैसा बारे धरा है? ये घर ससुर हाथ ठोका रहे, कोई पता गुजारा ना आवत, हम बतावत ही। तो का चाहत यहाँ फैसला कर ले? फैसला करबे करब, न देबे गहना तो। बहुत दूर तक का जाब, एका जान ल्या। जाते हैं ना, जहाँ जात हो, कोर्ट कचहरी में कोनो डर ना पड़े। यार, ये सब हमका केथा भी ना बोलाया, जब सबके अपने तो तू बतावा ना, का करी, कैसे करी? इनका 6 महीना का कहा था। हम कहा था, जो सारी सामान आज जिन दे मान लिया, लेकिन जो नहीं चांदिया के है, आए पाए तो दे सकते हैं कि ना दे सकते हैं। अरे, अब इनके उतना ही होत, गाँव समाज देखे का कहे कि बिना पहले इनके रखे हैं, तो तू बतावा मेहरारू। हैं? हम सुन ले, बता देते हैं। हमरे बाबू के 6 महीने तक विश्वास हो जाए, सब दे देंगे, का मान के चला। सुन ले। एको दिन न जाए। तू अब बोला जिन। ले जा धर। ना, ना बोले तो। 3 तोलक पायल हम दे देब। गटई के जंजीर दे देब। और इन्हन सब जौन हल्का फुल्का गहना होन दे देब पहिरिए। लेकिन जौन ते अब चलें और 6 महीना के झांक जिन परा, कौनो दुख तकलीफ हो, खाए पिए के, पहिरे ओढ़े के, तहाँ ओका हम अही, समझ गया कि ना? काहे भालो चल ले हमारे बेटवा ने गया चल। अरे हम एक अरे जाए, हमें ओका दिक्कत अरे यार। ए बाबू, का बा? उठा यहाँ, चला, इनका सब ये पंचौरा है, चला अपने घरे आओ, चली। चुप रहा यार, तू फालतू ना बोला, तू शांति से बैठे रहा बस। देखा था जौन जौन शब्द बोलती हैं। माई, का कहत यहाँ फिर? कहत ही, जाए चाहे गहना गिठी दें, जिन दें, हम बियाह के यही भैया हो, बासन न होए कि अदली बदली हाँ, सही है, चला ठीक है। हाँ, चाहे दें, चाहे जिन दें, हम एक दान इनका तोहरे कहे पे बेटवा, एक दान कर हम विश्वास देखत ही। दो चार दिन में आई हैं, हम चर्चा ना करब, ओढ़ना बाबू, करब, तब देखे डराइ गए सब। ससुर के नाती, हियाँ आते, हियाँ पहले, हियाँ पहले तो, एक ही से आओ, हमरे लगे आओ। एक ही आते, हाथ वो पकड़ाओ। नहीं। हियाँ। बतउबे का भा? तब ये कहे मुँह खींच ले, बताओ। इनका दिमाग खराब है, ये हम बतलात ही तो यहाँ आए बाटी फालतू। देखा, हम हाथ जोड़ता ही, बैठ जाओ इसे चुप मार के, जहाँ बैठा। बैठा, बैठा, बैठा। हाँ, जौन कहत हुआ तू कहा, हमका सब मंजूर है, हम देखा, लिया जा। हम विदाई करे के राजी है, लेकिन अबहीं नाहीं। हाँ। दुइ चार दिन हम चर्चा बहिना करब कि ना करब? चर्चा बहिना वैसे खेत दे, हम वैसे ना खेत, चूड़ी तक की पायल साल ओका बनवा के दे, तब विदा करब हम। ठीक है। 10-20 हजार खर्चा कर सकी हबे, इतना दम रखी त अपने में। अरे का बिटिया वैसे परी रहत भैया? तू रखे है, गाड़ के रखे रहो का? अरे हम एका ना कहा तो नहीं सबा। का जानी का बा? अरे दे देते पहिने का, बुढ़ाई जइहें तो पहिने। देखा, उमर पर सब चीज सोहत है। गैर उमर पर तो वहाँ आया 2-3 दिन बाद का। तो चला ठीक है, नहीं पठाऊ, अइहें लिया जइहें। और पठाई दे है। और इनका कह दे तनी धीरे से रहिए ना, जैसे कहता है कि डेराई गए। अरे नहीं, नहीं, गदेला है ना, अबे जनती नहीं है। अबे चक्कर में ना पड़ा, हम सोचत ना कि चला ठीक है, और चलता ही फिर। कहा था कहा। कि जैसे मन कहा चली आवा करो, आपन तुहूँ हाल चाल लइ जावा करो, ओके बात नहीं। हाँ, कहा तो मेरे मन से दू बेटवा बाटे ना, हम ही यही, हमरे यही लगिस्ता ना है ना। चला ठीक है, फिर भेज देंगे, हाँ? हाँ, ठीक। हाँ, बड़ी बेइज्जती हो। चल, तहीं पला। करावा कहाँ खुद है? चलो। चलो भाई, चल। चल, चालू कर दे। आपकी चलते हैं की? चौक चला, चला।